सुनो मेरी डार्लिंग, जान मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जैसा मेरा प्यार है मैंने तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। चिपरी अस मुँह ले तुहे बचपन के प्यार याद आवत है? बुढ़ापा नजर आवे लाग, मुँह पे झुर्री पड़ गए, तो तुहे बचपन के प्यार नजर आवत है। घर मा दाल ही नाई है, नून नाई लेके आयो, तेल नाई बाय, और बचपन के प्यार तुहे दिखाई पड़त है। कहेन एक कप चाय बनावे करती दूध ले आओ, तो लेके चला आयो दुकानी पे, वो मुफ्त में यहाँ चाय मांगत हो, चाय वाला चायो नाई दियत बाय, तो बचपन के प्यार गिनावत हो मैं। अरे यार, जहाँ देखो वहीं इज्जत के फलूदा निकार देत हू तू हमरे। चाय तो ये ससुर पियइबे करिहें, काहे टेंशन ले आयु? इनका इतना मेहनत कइ देहे हन हम, जब देखो तब ये बजारी चीनी और चाय पत्ती हमें मुफ्त में मंगावत हैं, तो चाइयो न पियइहें एक कप। तू बैठो, अब चाय पियइहें यार। और जौन घरा में दलिया, नूनवा, तेलवा नाई बाय, तो सझवा खनवा अपन हथवा गोड़वा लगाए के बनाई, ओकर व्यवस्था के करे हैं? अरे यार, टेंशन न लियो, दयू चाहिए तो वहू व्यवस्था होइ जाए। दालियो आए, नूनो आए, तेलवो आए, मिर्चो आए, लहसुनो आए, तू काहे टेंशन लेहे हू? अब्बे एक जन का बलाए हैं न, अब्बे पैसा लइके आवत बाटे। अब चलो, अब्बे मार्केट कराई तुम्हें, फुल्की खवाई, काहे परेशान हो यार? तोहरे फुल्की चिर्री पर आए, हमें फुल्की फुल्का नाहीं खाए के। तू चुपाई मार जाओ, दलिया ले आओ, कुछ बनाए दी, हमरे लइके भुखान खाए पी लिए। और हियाँ हम चाय वाय पिए भरे कम ना बैठी रहब। चलित बाटे जल्दी से 10 मिनट के अंदर लइके दाल, नून और तेल लइके पहुँचो घरे। बहुत होई गा तोहार। ऐसा है यार, देखो ढेर सुनाओ ना, ठीक बा? कहेन रहा समोखन भैया से, वो हमार 2-3 महीना पहले उधार रहे, लइके आवत बाटे 500 रुपया, अब वही में सब कुछ कइ लियब। हाँ? का कहो, 500 रुपया? तनिक फिर से कहा तो, 500 रुपया लइके आवत बाटे? हाँ, हाँ, 500 रुपया लइके आवत बाटे। अब जौन बात बतियान रहन थोड़ी देर पहले, वो कहिन कि 500 रुपया लइके आइत बाटे। दाल के दाम पता तुहे का भाव बाय? और तेले के पता हुए? 500 रुपया में तू का लेबो? तनी बताओ हमें। 500 रुपया पावत है, जानो अंबानी होन जाता है, वही फुल्की हमें खवाइहैं। अच्छा चलो ठीक है, हम जाइत बाटे, लेके आओ, तू जौन पावत हो लेके आओ भाई। हमरे पास अब इतना समय ना है कि हम यहाँ बैठ के तोहार चाय अगोरी। अरे नाही यार, तुहे चइया पियाई, तू टेंशन न लियो। और महंगाई तो हइये बा, एका तो हमहू जानित बा। अब शेर पाले हन तो महंगा तो परबे करी। अब जौन बा, दाल चाहे महंग हुए, चाहे पेट्रोल महंग हुए, चाहे तेल महंग हुए, सब देखा जाए, वही में सब चले, सब जिया खावा जाए, परेशान ना हो। ए चाय वाले, देबो सार चइया कि जाई यहीं से? इतना देर से हियाँ बकैती छाटे हो बकर बकर, तुहे हम चाय पियाई ससुरऊ नहीं के, तू ऐसे तिरपटे निकल लियो तो बताई। 6 महीना पहिले चाय पियोराब, ओकर दाम नाई जमा है। आज मेहरारू लइके आओ, सोचो चाय पियाई दियो तुहे, तू भाग लियो बच्चा तो। तोहार ऐसी की तैसी करी, यहाँ चाय पी हैं ये, और ऊपर से कहा तो शेर पाला है। अरे जाओ शेर पाले हो तो अपन जियो जिंदगी, यहाँ हमार सबके भूसी ढील हुअन जाती है, तू शेर पाले हो, नहीं भाग गए यहीं से। हे डियर, चलो चली भाग चली हो, बुढ़वा पगलाई गया लागत है, मरबो करे, सोटा वोटा लेवा। चलो चली निकल चली, चाय वाय बाद में पिया जाए। आई रे दादा, जवन बची बचाई इज्जत रही कुल लाई बीते बपई। अब बुढ़वा तुम्हें दुकानी पर से भगावे लाग। 2 घंटा से यहाँ बैठी हम चाय अगोरित बाय, अब वो चाय नाई दे के तुम्हें भगाए दीस। अब दादा हम कहाँ जी, हे भगवान। अरे चलो भाग चली यार, ई कुल बाद में सोचा जाई। सार बुढ़वा सठियान बा, कहूँ मारी बुराई दे तो पता लागे कि चलो टाँका लगवावे के पड़े। चलो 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 भाग चली तो, चलो उठो, उठो। देखो भैया लोग, ये शेर पाले हैं। अरे शेर नहीं, शेरनी पाले हैं, मुड़िया धइ के गरजत ही और बतावत हैं शेर पाले हैं। थैली में कौ आना दाना ठिकाना नाई बा। 6 महीना पहिले चाय पिए रहे, अभी तक रुपया नाई दे पाइन। अब आए के बतावत हैं यहाँ कि शेर पाला है, खर्चा तो लगेगा ही। अरे ऐसे ऐसे कुछ बकलोलन के चक्कर में आज हम्मे सबका रोवे के पड़ता है, ई दिन देखे के पड़ता है। हम तो चाहित है भैया कि सब जागरूक हो, सवाल करो सरकार से कि इतना महंगाई काहे बढ़ी जात बा। और ई जौन है शेर और शेरनी पाले के चक्कर में ना रहो, नहीं बर्बाद हो जाए के पड़े। तो भैया अगर समझ में आए हो तो वीडियो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर लियो हमारे चैनल बा। और बाकी जौन है फिर अगले वीडियो मिला जाए कोनो, और ऐसे मनई से सतर्क रहा करो।